हरदम मधुमक्खी नइया भन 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 करे रहत हो। जेकर जो छेकै न पावे। ए भैया, अरे हमार भैया, यहाँ आवा। यो, देखा था भैया, बैठा भैया। का भा? नकलबाज है तहार बहिन। अरे भैया। बात है, मारो तो का? यह देखा, ऐसे ही ना, आ देखा। 4 दिन के लिए आए हैं तो कहत हईन ना, तू छारबाज रहू नैहरे में से, वही कहत हईन। काल ने नैहरे पठवने तो अब हम नैहरे चली जाब, अब हम ना रहब। चली जाओ, चला, उठे, चला। हाँ, जा। चल, उठे। ना जाबो, कैसे जाई? भैया, हमें मारी ना दुई थपरा। अरे रे। और का नौटंकी करे इतना बहिनी के मान बाटे। कहत हईन ना, बहिनी के कह जब भाई पहुँची आई। कहत हईन ना, आइ के हमरे करेजा प चढ़ के खात हऊ, भतार तार छोड़ देबा, ये कुल कहत हईन। सब के हम बोला ले रहते। हम बोलाए रहे? तब भरिए तो हम पड़ता है। हम बोलाए ना रहे। ये ऐसे कुकुर एक ना दौड़ी अगुवाई करत है। वो तो हम भाग चला उठे। हम ना जाब। ये जब जइहीं अपने ससुरे तबही हम जाब। कहत हईन ना, तोहरे माई से कहत रहीन ना कि हमार आदमी ये रच के नीक ना आए ना। तुम्हें इतना समझ में आवत है, जब 4 दिन के लिए आए हैं तो झगड़ा कर जो जरूरी भैया, अरे मोरी माई रे, जब तू घरे सटा था तबे लड़त ही हमसे। तू 4 दिन की जानत है, अबे अपने भतरा से फोन करे रहे, हम 5-6 दिन रहब हो, बाबू के खेतवा तो बंटवाई देब तब आई। अच्छा, 4 दिन, 5-6 दिन का रखा बाटे? भैया, हम ऐसन कह सकी था, बतावा। फिर 4-5-6 दिन का रखा बाटे? हे, यह बतिया जानत है, काल तोहरे बाबू से कहत रही ना, बाबू हो, खेतवा कुल बेच दे, छोटकी तू हो जिंदगी। हाँ, हम ऐसन कह सकी था, बतावा भैया, कह सका पैसा? काहे नहीं कह सकती? हाँ, कुछ नहीं, जा। छोड़ दे। उई, उई। चल उठा। ऐसन तोहार करतब बा, देख ला। हम ऐसन है भैया, बतावा। हमार बहन ऐसन हो नहीं सकता है। जैसन तू, हम ना खुद जानत है। हमार बहन ऐसन हो ही नहीं सकता, समझो? ऐसन नहीं? नहीं। तार बहन दूध धोई है? और कैसन दूध धोई? दूधे से नहात रहे जब नान करे जानो। इनका खाली मीठ मीठ बोली गई ब्या, तू जनबा का? तोहार वो कड़वी बात बा केवल? भौजाई से लड़ लड़ जैसे अगर आज तू इन्हें ना मारा, तो जान ली हम धोती उठाउब, चली जाब अपने घरे। हम चल, चल, हट जाऊ। अरे अरे मरे, ये हमें मरवाए से भले, ये चल, चल, चल। ये ना जा, ये का मारे वो। निकल, देखा था भैया। ये चप्पल में, चप्पल में। अबे, अबे, हमारे सामने लड़त हो, बतावा सब कुल गलती नहीं क्या है? रोज झगड़ा मचावत, जब सही तब झगड़ा मचावत। जा, हम आ जाए अपने भतारे बोला, चली जा, अपन जा, बुलावा, बुला ले। आ जाए, चली जा। हाँ, जा, बोला, चली ना जाए, कुछ हमारा इज्जत बा? अब हम बोलाई। हमारा कुछ इज्जत बाटे? हाँ, चला, चला, हाँ, चला, उठा इसे। लेकिन कल इनका पहुँचाई दिया। आवा जा। अब रोज इनका दिन हाँ, ला, ला, भले। अब तू जा। जा, भले, ला, ला। जानता ही छछन्नी है तब, हाँ, नहीं ते। ए बहिनी, अब रोवा ओवा जिन। नहीं भैया, कैसे ना रोऊँ, बताओ। अरे, उ जौन कुछ के हंद बाटी ने। तू तो बंटवाई किया। हाँ, तब चला, रोवा जिन। आजू बाद ऐसे ना बोली, नहीं तो हम जात ही। लहा देवा करे। ए, नहीं भैया, ऐसे न करिए, तुरंत जात ही। ना, बिल्कुल जिन जाऊ। जाऊ तो हमारा अपमान ना होए। हाँ, होए तब। और ज्यादा नौटंकी में दो हाथ लहा देवा करे। हाँ? हाँ, दो हाथ पीट देवा करे ओका। अच्छा, चला, अब तू कह देता है ना, हाँ, हाँ। अब अगली जान ध्यान देब ना, हाँ, चला, उन्हें पीट का चुम्मा निकाल दे। चला, खाना ना खाई अरे माँ भैया, आ? खाना? हाँ। खाना? हाँ, खाना। अरे चला। चला, चला, खाना खाई, चला। चला, निकरवावा। चला, आवा।